तू हर जगह राजू दिन बहुत बार सुनो बात कह देता। हमें बाप ऐसे हम त्योहार आए के बाटे। त्योहार आए के तो पेड़ बेचबे तू? और का बा हमरे? पेड़े न बिचाए, पेड़े न बिचाए। ए ठेकेदार, तू जा अपने घरे, पेड़े बिचाए चाहे न। बोझी चले और पेड़ बेचब हम। गोली चले, पेड़े न बिचाए। बात बताई दे साहब, कितने में सौदा तय की गया ठेकेदार, बतावा? कुल मिला 675 रुपये भा भैया। 675 बतावा, 675 में आजकल जौन है रेड़े के पेड़ ना। पेड़ ओड़ तो खूब देखात बा। देखात बा गुरु। हाँ? हाँ। अब चला बातचीत करी। चला देखा जाए, नागा के है। नागा बताएत रहे। जा पूछ जाए नाम उम के बा, जो ना पूछ जाए। ठीक है। कहो भैया, के नागा गुरु बाटेन हो ये? हाँ भैया, हमहिन तही, बतावा का काम बा? तोहे ना हुआ भैया नागा गुरु? हाँ, हाँ, बोला। मोठलवा भैया भेजे सब पेड़े भी, तू कहे तो पेड़ बहुत बढ़िया बढ़िया है, जा खरीद ले। हाँ भैया, पेड़ कौन सी हम कहे रहे हैं। तोहरे लगे भेजे सु? हाँ। हाँ। पेड़वा बिचाए भैया, इहो बिचाए, इहो बिचाए, उहो बिचाए, पेड़वा बेचब हम। अच्छा। हाँ। हाँ, हाँ। प्यार नाई मोठल? मोठल नाई है ना भाई, कहन जा देखियो, हम आउ बात कर लेब उनसे फिर बाद में। अच्छा। हाँ भैया। तब भैया ओकर ठीक बाटे। देख ओख ले, जाइके पेड़ बड़वा। हाँ, देख ले। दाम काम कर ले। हाँ। हम आपन बाद में ओका समझब, उनसे बातचीत करब हम उनसे नागा। अब जवन सामने बा भैया पेड़, यही बा, देख ले हमार। अब भैया कुछ ठीक बा पेड़वा तोहार, लेकिन कुछ भैया कुछ दाम काम बतउबे एकर? भैया एक लेब 1800 रुपये। अच्छा, हाँ, ओकर? हाँ, और एकर लेब 1000 रुपये। अच्छा, अच्छा। और एकर लेब 1500 रुपये। अच्छा। और हाँ, उ जौन देखत है ना? हाँ, मोटका भैया, मोटका, हाँ, हाँ। ओकर भैया 1650 रुपये लेब। ओहो हो हो। मोटका कहत है? हाँ। कहो भैया, कहा कि कहि दिहे मान ले, लेकिन पउबा वउबा न इतना तू। दमवा कुछ सही लगावा, ओकर बताई दिहे 500, ओकर बताई दिहे 800, ओकर 700 बताई दिहे। कुछ कम दमवा बतावा, ओकर 300 लगाऊ तो एकर 400। अरे मुनीम, इहाँ आवा भैया तई। अरे कि पेड़वा देख लेता सही वही बाटे, कोड़रान ओड़रान तो नाई है। कुल कोड़रान है, हमन कहाँ का, वो कुल जलावने में तो जाए। वाह, देखा, अब ये कुछ चेक करत है। भैया। एकदम समझ बूझ भैया, काजे दमवा बतावा हन के। लागत तो सबे नवा है का? सही, नहीं, नवा तो ना आई है, वो भेजल मोठलवा उ है। हाँ। कहे से कहे जा देख लिया, और ठीक ठाक हो ले लिया। और सुने तो आ कुछ पेड़वा कुछ चिउटी मरी है, मारे हाँ, देखा भैया, वा कुछ इतना चिउटवा मरा है, माटा मरा है, तो हाँ, पेड़वा भुतहा है ई। तब? बिचाए उचाए ना भैया, हमहीं बाटी खरीद लेबे का। अच्छा। हाँ, बहुत दूर हल्ला एकर होई कि भैया हो। तो चला ठीक बाटे, जवन समझा कुछ कम कर दिए भाई। हाँ। कुछ कम कर दिए, बस। मुनीम दिखाई दिए, कहत है कुछ जलावन करे में, हमहू घाटा ना लागे भैया। कहो भैया, तब ठीक बने, कटाई उटाई ले चली अब, मड़ई कही देते काट देंगे अब। ऐसन की है, हाँ। कुछ तो हमार पेड़ बे, हाँ। कुछ हमरे पटीदार पड़ोसी के बे। अच्छा। और कितनी जल्दी हो सके उतनी जल्दी एका तू कटाए ले जा, और उनसे कह दिया मोटर से, ता फोन कर उनका बताए दे, पैसा पहले लिया के हाथ सब धई दे। अच्छा। काहे से इन्हें एक दू सजियारा हुए हैं भैया, और जल्दी से कटाए ले जाबे, काम आपन ओके हो जाए। पैसे, पैसे भैया टेंशन जिन लिया, पैसे तो तुरंत ही मिल गया हार्ड कैश। हाँ। अब चला हो, देखा। हाँ भैया, चला। शुरू करा। चला, जो मनई लोग काटत जा। हाँ। चला जा, चला। शुरू करा, जा, जा। चला, अब काट छंगाई जल्दी से करच के। फटाफट काट दे, रख जा। हाँ। अब पैसा के टेंशन जिन लिया भाई, ये बात। हाँ भाई, जो पैसे बिना तो हम फाने ही राजू, त्योहार कुल आए जब सामने, दिवाली आए सामने आए, जब लेकिन हम मेला। जल्दी कटवाई दे, टेंशन जिन लिया। जितना जल्दी कटवाई दे बाबा, हाजिरी आए। 15-20 मनई है, हैं? हाँ, हाँ, बहुत 20-25 ठहरू आवत है। कहाँ कटावे की बात होता है? ए भैया, है ये पेड़वा लिहे है। कवन पेड़वा लिहे है? केसी पूछे है? का भैया? केसी पूछे है, जौन कटावे पहुँच गए है, ई लेके पूछ, केसी पूछे? नागा गुरु पूछे भैया हो। नागा गुरु के होत हन? नागा गुरु के होत हन, एक पेड़ कटावे वाला? हाँ? बतावा, आधे साझेदार हम, नागा गुरु से पूछ के पेड़ कटावे पहुँच गए है। काहे के राजू, तू हर जगह पहुँच जात है खुरापात करे? पहुँच जात है, तू चोरी वाला काम छोड़ दे। हमार है का चोरी काम करे? चोरी वाला काम छोड़ दे, चोरी से पेड़ बेचे चला आई है। चोरी से बेचत ही हो इनका हम। अबे देखा, अबे ये पर मार मुकदमे चलत बा कहो। अबे ये पर मार मुकदमे चलत बा, ये पेड़ काट के पठाए तोहका। मोठलवा भैया, नहीं समझा। मोठलवा जो थू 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 करत है। हाँ, हाँ, उहे। अरे मोठलवा सार बहुत हरामी बे। ऊ कमीशन के चक्कर में, कमीशन खियावत है मोठलवा के। हाँ, कमीशन खियाए खियाए ओका जौन है ग्राहक बने के भेजवावत है। एक बात बताई, झूठ ज्यादा जिन बोला, तू हर जगह बहुत बार खुला बात कह देता। हमें बाप ऐसे हम त्योहार आए के बाटे। त्योहार आए के तो पेड़ बेचबे तू। हऊ का बा हमरे? पेड़ न बिचाए, पेड़ न बिचाए। ए ठेकेदार, तू जा अपने घरे, पेड़ बिचाए चाहे न। गोली चले और पेड़ बेचब हम। गोली चले, पेड़ न बिचाए। बात बताई दे साहब, कितने में सौदा तय किया ठेकेदार, बतावा? अब कुल मिला 675 रुपये भा भैया। 675 बतावा, 675 में आजकल जौन है, रेड़े के पेड़ ना मिलता है, तू राजू, रेड़े के पेड़ बेचत है। आपन 500 रुपये ले तू बगल हो जा। 500 रुपये के तक, 500 रुपये के तक, 750 रुपये दे, अब कटावा, 500 रुपये के कौनो बात ना है। इतना गड़बड़ काम कर बा तू। इतना गड़बड़ काम होत, बतावा, पूछे ना, जांचे नहीं, अब पेड़ कटावे चल दिहन, बतावा, इनकर देखा, भगवान साहब देखा इनकर। कहो राजू, दादा परदादा हमार लगाए हैं तो कटावे हम ले जात, तू अउबे? तोहार दादा परदादा, हमार तो दादा परदादा न होए। दादा परदादा अकेले ही बनाया है दादा परदादा के। जा हो, जा ठेकेदार, तू जा अपने घरे जा। का भैया, नागा गुरु, ये तो कहतन जा घरे तू अब। हमार मनई काज इतना होत बाटे, 700 रुपये दिहाड़ी मनई दे है एक दिन के, कैसे होए बतावा, का करी अब? ऐसा ना है राजू ठेकेदार, तू जाओ जिन, इनका जवान पीछे खोए बीच में, इनकी कौनो माने पाछे ना पछड़ब हम। हर जगह यार ठेकेदार इनकर यही आदत होत है, कतौ हम जात तो उस जगह ये पहुँच के तुरंत खुरापात शुरू करिए। अगर ये बनाए ना सकते तो हमार बिगाड़े पे लागे हैं हमारे। भैया हमार मनई काज तू करवाई दी है। हाँ। अब 700 रुपये दिहाड़ी देई। हाँ। अब मनई कुल हमरे ऊपर 40 ठौर आवत हैं। हाँ। मोठलवा कहे जा देख ली पेड़ बढ़िया बाटे। हाँ। अब यही कुल बात बा भैया, अब का करी बतावा? भाई तू जा, ई चोरकटाई वाला काम ना हो, एक चोर इस पेड़ बेच ले। ए भैया, हमें जिन बिगड़ा, हम इनसी बात कह रहे हैं, ए हमें भेजे रहे हैं। बोलाए हम अही राजू, तू का बतला से झूठ है? का बोलाए हम? हाँ। वो सबसे बड़ी गलती मोठलवा के बा। मोठलवा जौन भेज दिए, और तू मोठलवा के बहकाए है। हाँ, हाँ, हम बहकाए हैं। हाँ, बहकाए है, मोठलवा कमीशन दे देत हो बा। हैं? जा भैया, पेड़ न बिचे, जा तू। तो मारा राजू, तू हटे ने कहा थे, अब खुरापात जिन किया, बता देते तो का बहुत कह दिया ये देखा, हमसे जिन रोबा। हाँ। हाँ, रोबा ओबा जिन, पेड़ एड़ को बिचाए चाहे न। जाओ ठेकेदार, ना पाऊबा, बोलाओ, मैं झटकनवा के। मैं भगवा तू। झटकनवा पटकनवा के देख लिया हम, जा, झटकनवा पटकनवा के देख। तोहरे बस के नाम था मैं के। हाँ। हाँ। हर जगह तू खुरापात ठेकेदार करता है ना, तू जा भैया मोटरसाइकिल का कह जा, बोला फोन करा तू उनका, आवे, हम बेचा, पैसा मंगाओ पहले उनसे। पैसा ले, हाँ, पेड़ हम बेचत है, जाइए। ठीक भैया, ठीक बा। हाँ, तू फोन कर, मने अपन बुला ले। बुलाई हम? मने बुलावा अपन। हाँ, हाँ, ठीक भैया, बुलाओ मोटरसाइकिल तो। जब तोहार जाए मजदूरी दे, हम सब काटब तब मजदूरी ने ले भाई। हाँ। हाँ, ना कटे तबो हम सब मजदूरी ले। भाई, तू अपन अकाज की है, हाँ। हाँ, ना कटे तबो मजदूरी सुन ले। कहा, सुन ले। के दे ओकर? हाँ, हम का सुन ले, नहीं से बात करा, हाँ। मोठलवा से जाए के बात करा। अपने ठेकेदार से बात करा, हाँ, ठेकेदार भाई। हाँ। भैया, नहीं, नहीं, मिले, मिले, बात चलत मिले, घबरा जिन। अब उनका तू बात करा, जरा हमारे से बात करते ही नहीं, तो आज दिहाड़ी मिले, काहे नहीं मिले? का भैया, नागा गुरु ऐसे ही होए, मना मार देखा था। बताओ, सुबह फंसा बाटी, आई क्यों ना हुआ, करते बात, हाँ, इतना नहीं, हाँ। नहीं, आओ, मिले, हाय, हाय, दिन कर जा, राजू, बुलावा, फोन लगा, मोटरसाइकिल में तू। चाहिए, बस, हाँ। फोन लगा, मोटरसाइकिल के। बुलाओ, फोन लगाई के। फोनवा यार, लगाओ तो नंबर तो हईन। ए, मोठलवा के नंबर ना है ना, है ना? अरे, बुला। मिला के बात कही। हाँ, हमें लिया। हाँ, बतला ले भैया तू। बतला ले, पेड़ एड़ कटे ना, हम जात है, हमें काज होता है। अरे, देखो, जात है न तो, ए, सुनो हे भैया। बात कर ले, बात कर ले, बात पहले कर ले। हाँ। हेलो, हाँ मुर्छन, आज गए हैं तोहरे ठेकेदार। हाँ, ला अपने ठेकेदार से बात करा था और पैसा तुरंत उसे भेजवा दिया, बता देता ही है। तुरंत हमरे खाता में लगवाओ पैसा तू, हम ठेकेदार से ला बात को कर अपने। दा भैया। हाँ, हेलो, मुट्ठाल। हाँ। ए, राजू कहाँ भेज दिहे जवन है, तो नागा गुरु जवन है, कहाँ जा ले ले। और जवन है को कहत है ना भैया, आज कल के रोपाई ले गए नहीं में, उनका पटीदार के रहन भैया हो। गोलकू, गोलकू, हाँ। अच्छा, अच्छा, ठीक बा। ठीक भैया, आवत है हम। हाँ, ला हो। ए भैया, ला। फोनवा ला, आप पकड़ा, नागा गुरु। हम आवत है, ले जाइयो का? हाँ, जा, आवा। जैसे हो, आ कटक चाहे पड़वा, लेकिन। अरे, हम यहीं आए, हम कटक जा अपने तो का राजू सवेरे हेर थे, तो भाई मिले है। तो हम अपने पेड़वे के लगा यहीं रहा तू। हाँ, जा। हम जात ही भैया हो। जा। हाँ, हाँ, चला, चला, चला। चला भैया, चलिए। हाँ, कमवा ना। पट गया। ए भैया, पटत ना, एक दिन देखे उनके पड़ोसी रहेन, हाँ। वही आके रोक दिहेन। देखा गुरु, ई हरियर पेड़ जब कटे त हमहू कुछ चाहे। अरे भैया, जब ऐसन बात लइ लिहे। नहीं, नहीं, पेड़ हमार है भाई, देखा जब कटे तो भाई हमें चाहे गुरुदेव। अरे, कहाँ पेड़ है? हाँ, और का? अरे, मोठलवा भेज, कहे नागा गुरु लगे चला जा। ना, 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 पेड़ हमार है, हम ठाकुर है बसहारा का। अच्छा। हाँ। अरे, तब तो तू कटवाई देबा भैया, हाँ, तब। पैसा भाई, हमका कमीशन चाहे। मिल गया है। हाँ, बगैर पैसे छुए नहीं देब केहू के। अल्लाह, अल्लाह जी। हाँ? ओकर मिल जाए। हाँ, हाँ, ठीक है, धीरे से मिल जाए, ठीक है बे। हाँ, मिल गया है, अल्लाह जी। ठीक बे गुरु। चली फिर? अब भाई, हमका कमीशन चाहे, ओकरे बाद तो सब आवा काटा। मिल गया। ठीक बा? कटाई क्या है? हाँ? आज वो कटाई क्या है? हाँ, हाँ, हम खड़ा होई कटवाउब भाई। मनई हमार काज होत बा। ठीक है भाई, हमहू चाहे कमीशन, कटे पेड़ कटे। आए तो दुनू जने जवन है झगड़ा कइ लिहे, काज निके गोलकू रहेन, धके धके रहेन, आपन कहेन हमार है, कहेन हमार है भैया। चाहे जवन होए गुरुदेव, भाई बगैर कमीशन के पेड़ न काटे देब, हरियर पेड़ है, बाग हमार है। अच्छा। हाँ, हाँ। मिले, मिले। हाँ, कमीशन मिले तो का? ठीक बाटे। मिले कमीशन। ठीक है भाई। कटवाई देबा ने? हाँ, हाँ, कटवाई देब, खड़ा होई कटवाई देब, लदवाई देब। जाए मोठलवा बुलाए आई देब। जा बुलाए आवा। हाँ, लिया आया, ओकर बिचारे के। बुलाए आवा गुरुदेव। हाँ, हाँ, जाए लिया आया ओकर। जा, जा, जा। हाँ। जा पा लागी। जाए भैया, जाए हो। का बताई, सोचे रहे त्योहार आए, गजब काम होइ जाए, लेकिन हर जगह राजू गोलकू जहाँ हम करी थे, न मरते ही हैं, न जीते ही हैं, न कितौ ना हमें छोड़त हैं, नरक कइ दिहन हमरे जिंदगी का हम बताई। का हो गुरु, का भे के तुम्हें हम लटकाए के बैठे हैं, का भे तबीयत ठीक बा तोहार? फिर तू आ गया, फिर तू आ गया। का भे राव गुरु, केस अनगा है? अनगा की राजू, दूसरे पेड़ रहा, कैसे पटाए के हम ओका बोलाए के बेचत रहे, हाँ, उहिम तो हम पाई जाता। है, हमें बताया एक्कौ दुआएं, एक्कौ दुआएं बताए होता दूसरे के पेड़ बेचत है ये, हाँ, तू गया चोरी से बेचे लिया गया, बताए होता सलाह कहीं ना, हाँ बा देखा सब हवा लई गए, सब हवा हवा बोलाई बतलात रहा है। हाँ। हाँ, हाँ, उ कहत हमार पेड़ है, हम कटवाऊ। अब तू बतावा, हाँ? न तू एहरे करबा, न तू ओहरे करबा। अब इनमें मजा तिसरवा ले लिए। ले लिए, तू रहा था हमरे साथे और हमहिन से चोरी करता है, हैं? चोरी के बेचे, अगर पहले से हमसे बताए होता, तब तलक पेड़ कट गए होत, पैसा आए गए होत जेबा में, हैं? तोसी राजू हम चोरी ना करी, तो हम जानत रहे कि पेड़ कटे लागे तो अउबे जरूर तू। यही नाते इतना हम जानत रहे, अउबे जरूर, जहाँ सुना मैं टेंगारा का आवाज, तू अउबे। देखा, बताई, आज के बाद हमसे पूछ लेवा करा। अब ओका जाए दे मोठलवा सारे के। हाँ। मोठलवा सारे कमीशन खो रहा है, हैं? अब दूसरा ठेकेदार हेरा, और वहीं से जौन है, आए के, और रात में बोला कटाई दे, हैं? सांभा आभा सब ताकत रहा है। चला हम बताई, हाँ, अब कोल्हुआ के लगा के एक ठेकेदार आए, ओका हम लिया के चलते। ठाकुरे एक पेड़ रहा, ओकर कटावत रहे, अपन थोड़ी कटावत रहे, अपन तो कुल खड़ा ओकर नाय दिखाए, ई तो ठाकुर वाला पेड़वा कुल दिखाए रहे, ठाकुर पता नहीं कहीं रात तान के सोवत रही, और राते काम हो कराए दे, अरे तो बताया पैसा के। हमसी बताया कौआ कर, हम तो कहीं अपन साय वाला पेड़वा बेचत। क्या मारा राजू तू आए कैसे खाओ, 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 खाओ करे लागत है, बिना जनता संता ना पहले बोल दे, तबे कुछ थोड़िए उपार देत है। अब तो जेब में रुपया आई गई हो, कहूँ के दे 1500 ऐसे ले जाता, त्योहार करता। पहले काहे ना बताया? तू तो बिगड़ गया से एक बार। का बिगड़ जाए तो पूछे न। ते न कटे हाउल होए, आपन थोड़ी देत रहे, तो ठाकुर वाला पेड़वा पटाए रहे। अच्छा बताओ अब कैसे होए, अब बताओ अब कैसे दिवाली में जुगाड़ बने? अरे सब होवा कहा तब बीच में हम पटाए लिए बे। हाँ तब दूसर हेरा, या तो मोठलवा कहा दूसर भेजे ठेकेदार। हाँ, ये होबे के। चलाओ, चली बात करी, वही मशीनी बैठे। चल, आवा, चल, मशीनी में होए, ससुर और कतौ जाए ना। चल, हाँ, ओकर में मशीन होए, हल्ला गोल्ला जिन करे, रात में बोलावा होगा। रात में बोला, कटवा के लदवाइए। चला, चला, ठाकुर सोत रह जाए। चला, ठीक। चला, ठीक बाबा, चली। हाँ।